केतना बढ़िया नजारा है बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी। ए, हाँ, फिन उ सारी का हमरा ये तो हम गिरा रिया। या भौजी, अरे सेठवा के घर के प्रधनवा। अरे दादा, अब का होई बुरी बात। ए दादा, दखिनहिया तो कनवा मा एकदम फूंक के बोलत है रे। के हाथ रहा होई। और कहो प्रधान जी हाल। केतना बढ़िया नजारा है बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी। घर के बगले गड़हा रहे तो मौजे मौज आई जात है। हे सैया मारला, हे सैया मारला, गड़हिया में गिरैया मछरी। यही सैया गड़ही में मछरी मारे और घर में खाना बनावे आवे और दुआरी पर से ताक लियल करे थोड़े थोड़े वन्हा। देखत हो भौजी लोग, जौने मुँह पर आवत है, तौने कह दियल करती है। आ दादा, ऐसन मनई जो तो साथे रहा है, तो कहूँ अगर लम्बा सफर जात हो, तो बड़े आराम से सफर कट जाई। अरे, तो हमरे लोग का किस्मतिया रहा, तो ऐसन पतोह आए घर मा। तो ई झउआ लइके का करे बैठी हो? लागत है गिरैया मछरी मरबू गड़हवा मा का? आ जाओ, जिंदगी भर गावत चली आन, सैया मारला। आय हाय हाय हाय। हे सैया मारला, गड़हिया में गिरैया मछरी। सैया मारत है तो तू हम ही जान गयू। जाओ दादा, दतुला बुआ के लड़कवा दुधवा वहरिया पियत हरिया ठुस से मारिस। बहु गन्हान दुधाहिन दुधाहिन। देखती हो भौजी लोग, जब लड़िका हुए और खाली दूधे पर है, दूधवे पियत है, तो गैस नाई छोड़ी। अबहीं अपने लड़के बाले नाई है तो का जाना ओकर हाल। अब दूध छड़ाई दिए के चाही, 6 महीना थोर पीन। दूधवे के पीछे हाथ धो परी रहती भौजी लोग। अरे रहाई दे, रहाई दे, पहले पतोहिया देख एक ठो साल भरे का है, वह बैठा है बीचे मा, कहाँ अब दूध जल्दी मांगत है, खनवे खात है, और तक अब छोट है तो अपन अभी पियत है। एकर मतलब 6 महीना का है और 6 महीना अभी और दूध पी के गन्हवाई, तब जब साल भर के होई तब दूध छोड़ई है। हाँ तो जौने जानो कहो भौजी लोग। अरे अबही नाई कोइली के लड़के पड़के हैं तो वैसा कहिया जहिया हो जहिया तहिया देख्यो। वह तो कही थे रे बहिनी, अपन लड़के सबका नीक लागत हैं, दूसरे का नाई। अरे तो जब होई है तब ना नीक लगे हैं, यहाँ होता नाई है हमरे। ये तू कोइली पतुआ, अरे होई है काहे नाई, धीरज धरो। आज चली भौजी लोग कहूँ बगिया पर घूमी आवा जा, ढेर रोज भय नाई गवा गए। हमहू जात रहनी है काहे। हे भौजी, आओ चली। अरे खूब बड्डी बड्डी बैर फरा है सेठक पेड़वा में। हे बड़की माई, तब चली चलो ई, हमरे बैर बहुत नीक लागत है। और कानी कहे हसैतिया खाहू के मना बहुत कहत है बड़की माई, लागत है कुछ खुशखबरिये है। झउआ लिहे चली बड़की माई, ई झउआ में धई लई 8 रोज खाबे। का कहत है रे ललकी दखिनहिया, चला जाए, बाकी तो सेठवा के देख लिहे तो बहुत बोलिहे, शिवरतरिया का पूजा करती बचाए है, रखावत है लड़कन से। अरे भौजी लोग, एह साइत उनके घरे देखा तू कलिया बियाह रहा, सभे बिजी हैं, नात बात जुटा है, दाऊ बड़ा बढ़िया है। आओ चली, केहू नाई यहाँ झाँका, सब नाते बाते में लपटियान है सेठ के। सही बात है जिज्जी, एह साइत उनके घरे भीड़ है। अबहीं कलिया दुआरी चारे का बीजा करा राती में गवा गहा देखा गा है। अरे तो बहिनी, उनका बड़का भाईवा प्रधानवा बड़ा बरुआर है, और जो तो कहूँ बड़का भाईवा जाना तो बक्सी नाई हमरे लोग का भले प्रधान हुआ। केहू नाई है हमारे जिज्जी, न प्रधान देखा पर यहाँ वहाँ न सेठ, निश्चिंत रहो। चल बड़की माई चल, बहुत बढ़िया मौका है, कानी काहे मना कहा था खाए का। चलो तब जब सबका मन है। मानी गई हमार बड़की माई, मानी गई, अब मजा आई जब खाब। यही खुशी में एक टोक गाय ली पहले हम ले आई गन। हे गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तहारे जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। गजब, गजब। तुरबू जो बाहिर तो खूब लफड़ा होई कि बाई आँख फरकत बाय, हे बड़की माई, हे बड़की माई, हे बड़की माई, हे बड़की माई। आ का रे कोइली घरे गाय अलापे पकड़ जा बब्बा हमरे लोग। हिला रे हिला, हिला ललकी दखिनहिया, खूब झकझोर डंडवा लइके हम लोग की। ए बड़की माई, हमार बाई अखिया फरकत बाय, बड़ा करकचिहा है, गनवा गान तब्बो नाई समझू गाय का बताइन, भागी चलो बहुत होई गया तना। तब आँख फरकत रहा तार तो तू घर ही नाई बता पावत रहियो कि ना चलो। बड़ा करकचिहा आँखी है, हम नाई जाने जाओ। हे, हे ललका भौजी, दखिनहा भौजी, अब बहुत होइगा, उतरि आओ हो, काम भरे खोइगा है। कहती बा हमार अखिया करकचिहा है, हम नाई जानित। अ ददा, एकर आँख फरकत है। फरकत है उनका आँख, फरकै दियो। झकझोरा हो दूनो भौजी लठिया लइका। ए, हाँ। गिरा तो साझी का हमरे हथवा मा। मामी हम्मै दियो, मामी हम्मै दियो, मामी हम्मै, मामी हम्मै। हले ले, अच्छा तो नने दूनो लइ लो अब की। बड़की माई रे। हे, ई तो लड़कवन से ढेर अपनइ उभई, नाको आय कोइली साथे, सही कहित है। तीन तीन झबिया भरि के तूरी गए। या जीजी, तूरित हमरे लोग है, कचाई ग कोइली। हे बड़की माई, डेरा लागत है रे। हे जीजी, हम नाई जानित बा, वैसे कोइली अगर रही रही बीचे मा, हे बड़की माई, हे बड़की माई करी, तो अब हम उतरी अइबे। हाँ, और डेरवाई देती हूँ। उहा है, उहा है, ललका जीजी कोचो, कोचो लठिया खूब जोर से तो। ए, हाँ, फिनु साझी का हमरा हथवा मा गिरा रे। हे बड़की माई, सही मा बहुत फरकत है, बड़ा करकचिहा है। एक दिन ऐसा फरकत रहा और तोहरे बप्पा मा खूब गहमी गहमा भय रहा पटकी पटका। हे ललका जीजी, आ चली उतरी जावा जा हो, हमरा ई लोग के कौनो गरज नाई परी बा। कोइली दादा रही रही डरवावत ही। उहे तो दादा हमहू सोचित है, पहिलवा रहत रहा रे, एतना तूरा तारा जात रहा, डर नाई लागे। बकिर तो अब की कोइली जौन मेर डरवावत ही। जीजी आइत है हमरे लोग। अब बहिनी काव कही, अब ई देखही भरे खा तीन तीन झबिया, जो तो सब अब खाए लगिहैं, तो यक्को ठौरा नाई मिली हम्मन का रे। मने देखत हो दतुला बहिनी के लड़के चुप मारे हैं, समझदार हैं, बकिर तो कोइली डरवाए डारत ही। बड़की माई, हमरे यह डरा लागत है कि हम नई नवेली दुलहिन होई, असमय आयन है, और हमरे बेइज्जती होई। तोहरे लोग तो वैसे पुरान चिरान होइ गए हो। अबहीं ना हमरे एक्को लड़के ना पड़के, गाँव भर में सभा उड़ाई दी दादा, गए रही बैर तोरे सासु लोग के साथ है। हे, अब तो बड़ी इज्जतदार बनत है। जान परत है हमरे लोग नाई कहियो दुलहिन बन के आए रहन। लियो फेंक दिहन लाठी। वो काहे रे? जाओ भौजी लोग, यह तना कुकरे का लठिया फेंक दिहु। मामी तूर, मामी तूर, और तूरा मामी, और तूरा मामी। चुप रह हुरिया बाऊ, नाई बदामे है। का भा हो भौजी लोग, सही नाई तुरबू? तब का बहिनी तुहे झूठे देखात है का? अब बहिनी के तूरी? कोइला कहत ही हम कुछ नाई जानित है। एकर मतलब कि दादा पकड़ जाब हमरे लोग तो वो सीधा कह दिया हम कुछ नाई जानित है। देखत है बड़की माई, आखिर क्यों वरहन लइका आए? तो तैसे यह तो कहब कि हम कुछ नाई जानित है कि नई नवेली दुलहिन होई, कह देबा ओसे कि हाँ हम कुल जानित है। ये हमार बहिनी, अरे दादा, इनका बोली सुनाओ। अरे दादा, आज मालूम चला कोइला देवी इतनी होशियार ही। फुरे रे, आज हमहू बहुत दंग है देखी के। भौजी हमहू। यह लियो, ये छटक के पिछवा रही, अगवा आई गई। आ दादा, तुहे देखा करती अगवा आई गन, तू तो सबले होशियार निकरियो। हो देखो कैसे सब जनी हम्मै झुट्टे झुट्टे लगावत ही। यह मना कहा तो मुड़वा पटक पटक केतना रोई। जब कही थे कि बड़की माई रे, आँख फरकत है, आँख फरकत है, तो नाई मानत है। का दादा झूठे रोवे लागल, लापा लागल, आंसू तो नाई एक बुन्न गिरत कहियो। दुई ठो छोटे छोटे लड़के यहाँ साथे दादा वंदन बेचारे मुँह नाई खोलत हैं। और ये बड़की माई रे, बड़की माई रे, मारी डरवाए डारी। तो तुरतियो नाई, तूरो, हम जात हई। पकड़ी जाबू तोहरे लोग तो तोहरे लोग जानो। हम कम तुरैया नाई हई, चोरी हमरे तोहरे लोग से ज्यादा आवत है। जानियो, बकर तो हमार अखिया फरकत है तब हमरे डरा लागत है। अरे दतुला बहिनी जानत हा, अरे ई फुहरिया, फुहरिया बड़ी होशियार है बा अपने घर मा, बनी बउरही दादा, आज पता चला। अरे भौजी कहो ना दादा सही। यह हुआ, ससुरे मा केतना नीक बोलो तो सब बेकार जानत है। इतने नीक से कहित है, "या बड़की माई, या बड़की माई, अखिया फरकत है रे।" तब नाई केहू समझ मा आवत है कि चलो बेचारी का आँख फरकत है तो डरात ही। तो आखिर यही करती तो कुल बतिया बगदी गए। पहिले मैं बताइ दिए होती जब चले लागा गए रहा। वहाँ थोड़ा फरकत रहा, कब्बो कब्बो खाली कूदत रहा, और यहाँ फर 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 फरके तो का करी? बड़की माई हो, तूरो तारो सभे हम नाय रोकित है, जौन हम अपने हाथे में लिहे है, ओका लइके जात है। हे भौजी, ये तो अपना भरे क पाई गई, लइके पूरा चल दी हैं। तो वह आपन लइके चल दी, हम आपन लइके चल दी। कहो जीजी, ये हमा तो सभे बड़ा होशियार निकरा हो। तो तोन्हरा होशियार निकरो, जतना पेड़वा मा बा कुल झकझकाए डारो। अच्छा, जान परत है जीजी, हमारे दादा लगा रहे, जतना पेड़वा मा बा झकझकाए डारी। या बहिनी भाग भाग चलो दादा, नाई सेठ के घर का प्रधान अगर आई गए तो इज्जत पानी नाई रह जाई। चलो हो भौजी लोग, चोरी उतने देर करे के चाही जतना चले। ए दादा, तो सभे बड़ा ईमानदार बनत है, तो हम ये ठु बेइज्जत ही है। चलो जब सभे चलत है तो हमहू चली। बड़की माई हो, हम पहले निकर जाए दो, हम पतोह होई, तोहरे लोग के गोली मनाई जाए लायक है। ना तो जे देखी तही अब कह दी हो, देखो वो बैर ला ला लौटती है। हम पहले जाए दो तब तोहरे लोग आयो। वाह रे कोइला वाह, गजब तू दगाबाज निकरियो। हाथिया माल लाई लिहा है तब एतना टिभोली सुनावती हो सभै। हले पटक दीत है। जा, अब जात है। तो जातियो नाहीं, और जाती तो हो, लेकिन घरे के जाने ना पावे का बताइ देत है। अइसन हमरे ऊपर सक्काती है, जान परा हम केहू से चुगली कइ देबे। जा दादा जा, तुहैं के रोके है, जातियो ना। जाओ जाओ, तू यही लागे निकर जा, तहार आँख फरकत है, जाओ दवाई सवाई करो अपने आँखी। नीक बात कहि दो तो ससुरे के मनई बेकार जनिहैं, जात तो हइये है। या जिज्जी, रहइ दियो, जौन तूर उठा, तूर उठा, अब हमरो लोग आइत है। सही कहत ही ललका जिज्जी, उतरित है हमरो लोग। आओ, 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 उतरिया तो नन, और जाए दो कोइला का, तब हमरे लोग चला जाए यहाँ से। या भौजी, अरे सेठवा के घर के प्रधनवा। हाय रे दादा, अब का होई बहिनी, अब तो दादा इज्जत पानी एक ना रहि जाई। बड़ी समझदार रहल कोइली, पहिलवै निकरि गए। अरे जिज्जी, हमरे हाथों में तो लठियो है। अरे भौजी, तो तोहरे हाथों में लठिया है, तो बड़की भौजी, दखिनहा भौजी, दतुला दीदी, इनके लोग के मुड़ो बैरिया नाई है? भौजी, अब तो जतो प्रधनवा घर की ओर गए, तो अम्मा एक करम नाई छोड़िहैं तोहरे लोग के। ओ देखो, दतुला बहिनी का, मने दादा, खाली हमरा ही लोग का को करम नाई छोड़िहैं, तुहैं छोड़ दिहैं का? जिज्जी, हमें तो लागत है बाऊ, इनके लोग कहूँ हमरे लोग का ना लगाइ दिए घरा चलि के। हम तो बाऊ जाइत है पटक के भाग जाबे। हाँ दादा, बवाले मा फंसे ना को। अरे चला भौजी लोग, जौन होई तौन सब कै होई। बौरानी हो तू दतुला दीदी, वही रहिया कहत हो चलो, अब चलो दूसरे राही, नाहीं तो प्रधनवा हुआँ खड़ा है, जो कहूँ देखिस तो वरहना लइके घरे जाई, हम नाहीं जानित। मार लइगा कोइली। अरे दादा, नरदहवा बड़े हुसियार मेहरारू पाए, पूरे खानदानवा के मेहरारुअन से हुसियार ही, खाली देखही मा बउर ही फुहर लागत ही। या बहिनी दतुला, चलो राह बदलो, राह बदल के चलो घरे। त चलो भौजी, पच्छू दाई, चलो पच्छू दाई। चलो दादा। कहो ललका जिज्जी, के बूढ़ा उढ़क दइ दिस दादा बैरिया? का जनी बहिनी। कहो बहिनी लोग, ई के बूढ़ा उढ़क दइ दिस बैरिया हो? काहे हो? बिना महतारी के दिहे, ओन्हन खाइ ले, ओन्हन के जीव नाई मानत, तोहरे लोग घतनाई हई। अब भाई लफड़ा देख ले चाहे दखिनहिया। तो दिहे ही तो खाओ बूढ़ा लोग, काहे मुँहा बनाए हो? काहे खाई हो? पहिले ई बताओ, के लइका गवा रहा हमरे बिटियन का? आहि रे दादा, मने दादा ई के चुंगली खोसिस? आ जाओ दादा, उहे वाली हाल है, खाई ली पतरियम छेदो कइ दी, जाओ नंदियो लोग, जवन ना कइ डारो तवन तोहरे लोग मने आए। का भय हो, ई का होत है? कहो बहिनी दतुला, मने तहार दोनों लड़के दादा रोवत हैं भुखाई के, एक मिलक नपुले मा दूध दिहन, एक मिलक खाना खवावती बा कोइली बैठी के, अब तू छुट्टा चिरंगन घूमे, ऐसा दादा पूरा आजाद रहती हो तू। का भय रे ललकी दखिनहिया, माजरा कुछ टाइट लागत है। आ जाओ जिज्जी, जौन ना होई जा तौन यहाँ घर मा। अरे जिज्जी, जानत हो, हरजइनिये, नंदिये, खायो लिही पतरियम छेदो कइ दिही दादा। अरे हमारे जिज्जी बूढ़ा उढ़क बताइ दिही पूरी बात। ए दादा दखिनहिया, तो कनवा मा एकदम फूंक के बोलत है रे। तो जिज्जी का करी? अरे माई हो, फिर बोली। अरे जिज्जी, वत्ते होई गए ना। जिज्जी का होई अब? अब तो बूढ़ा उढ़ा करकच करिहैं। अच्छा चलो घूमो, तन्हरे बाहर पूछित है। के हो बहिनी, के आग लगाइस? अच्छा, तो भौजी लोग इतने देर तक काना फूसी करे के बाद अब पूछी जात है, आय? आई गई, आई गई, मटका निपटारा करे हेडमास्टर। के गवा रहा हो सेठ के भाई प्रधाने मा बैर तूरै? जे बताइस ते गए रहा और क्या? अच्छा, तो उल्टे चाप चढ़ाए जात है रे अम्मा। का रे ललकी दखिनहिया, कहूँ कोइली तो ना कहि देइस रे? नाही जिज्जी, कोइली नाई कहिस होइस। आ जिज्जी, नंदिया वैसा छछमा छरी भय रहती हैं, पुलुक पुलुक आया बूढ़ा लोग के आगे धई दिही। देखती हो, देखती हो, हो मझिलको, देखो कस कुल सलाह करती हैं। चलो तू बड़को अपने जगह बैठो, हैं? अब्बा हम खबर लीत है, अब्बा हम खबर लीत है, घबराए ना इनके लोग। कौन सल्लाह होत रहा हो काने मा फुसुर फुसुर? कौन सल्लाह होत रहा बूढ़ा? यह जिज्जी कहती हैं कि लड़का रोवत है, ओकर खबर नाई रहत है दतुला बहिनी। तो तोहरे लोग के काहे पिरात बा? पैदा उ करिया बा, चाहे रोवे चाहे गावे, बात काटती हैं बात। होई दादा, रोवत रहा तो कहन ला बताई दी। हाँ, कि तो रोवे गावे ऐसा ना बतावा जाए हमरे लोग। अरे दादा, ना बताओ तो यह कहिए पता, ये बताए ना देती तनिक भर। अच्छा छोड़ो कुल बात, ई बताओ के गए रहा सेठ के भाई प्रधान के पेड़े मा बैर तूरै? कहल तो गई है कि जे बताइस ते गए रहा। अच्छा, तो भौजी लोग मने चढ़ के तूरू तोहरे लोग और लगाओ हमरे लोग का। अरे तो बूढ़ा, कौनो यक्का मनई मनसा से नाई गवा गए रहा, सबका मना रहा। जैसे करियो सब है ना, बड़ा नीक किहो। आ दादा कान पकड़ लिया, झांसा म ना आवे नंदिन के। हाय रे दादा, अरे दादा, यू प्रधान आवत है। होई गवा गा बेइज्जत, होई गवा गा बड़को आज पतुहन के चलती। हमारो दादा ऐसन पतुआ है। बूढ़ा लोग बहाना मार के हमरे लोग का इज्जत बचाए लो और का करबू? काहे हो? आवे दियो, आवे दियो प्रधान का लगता कब्बे देखो। अरे तो बूढ़ा लोग, तोहरे लोग का बिटिया हो तो रही। रहे दे रे ललकी दखिनहिया, प्रधान जानत है कि पतोह हुआ, इनके लोग अपने मने नाई चली जइहैं चोरी करे। यहमें बिटियवन के इनके हाथ रहा होई। और कहो प्रधान जी, हाल चाल, ब्याह गौन अच्छे निबुक गए? कुल निबका, कुल निबका। पहिले ई बताओ कि हमरे पेड़वा से बैरिया के खंकार करिस? केहू तो नाई प्रधान जी, हमरे घर का तो दादा केहू नाई रहा। हाँ प्रधान जी, लागत है तू गलत टोला आइ गयो, वह टोलवा केहू रहा होई। ई खटियावा पर धनिया खाई जात है और वह टोलक मेहरारू रही। गांव भरिया का हम चराई, तोहरे लोग हमही क चरइबो आए? और हे कटराहा, जतो यतना बैर खवावे के शौक है पतुहन का अपने, तो पेड़ लगाई लियो। अरे प्रधान, हम हारि गा हई, पतुहन से हम हारि गा हई। प्रधान, यतना कहे से पहिले तू खुद सोचो, कब्बो आज तकुल हमरे घर के बिटियन का देखे रहो चोरी चवारी करत? गजब बेइज्जत भवा गई रे। आ जीजी लाला इतने मेहनत से आवा गए और घरे लावे के बाद बाँटि उठा, दुई दुई ठौरा पावा गए और महतारी धियो खाती रही मौज से। ढेर बेइज्जत करिहैं तो अब हमरे लोग करा जाई। प्रधान जी, मने कब्बो हमरे लोग चोरी चवारी करेन? एक तो चोरी भा है, ऊपर से सीनाजोरी होत है। कटराहा देखो, अपने घर के बिटिया पतोहे का तू बरज लियो, ई तो कुल नीक आदत नाई है। प्रधान जी, तूरे तारे केहू नाई गवा रहा, हमरे लोग गए रहन, ये शिवरतरिया नजदीक आवत है, तो यह कहा गा चली देखा जा होई गा बैरिया पुजवा करे लाग परछा लाग कि नाई। यह कुल बात हुआ प्रधान, और दादा चोरी चवारी हमरे घर का केहू नाई किया है। और का प्रधान, गांव समाज का प्रधान हो, तुहें बाती पर विश्वास जनता के मनइन का करे के चाही। वह दादा जो तो परछा वाला दिन ना नजदीक आवत तो प्रधान जी वहर जाबे ना करित हमरे लोग। अच्छा, तो मने हमही क उल्लू बनैबू? ई बताओ, शिव शंकर का पूजा करती कलमी बैर चढ़ैबू परछबू? बिहार से कलमी पेड़ लइके आए रहन, जौन देवरिया जिला में बिकात है बड़ा बड़ा बैरिया ठेलवा पर। काहे प्रधान जी, बड़हन बैर अगर भगवान खा ले तो कोनो गलती होइ जाई का? मने चोरी का, आय? चोरी का बैर खवैबू? अच्छा प्रधान, कुल जाल करत ही हो। अरे गए रही फाड़ बान्ही बान्ही तूरी है, ले ले आई हैं। ई तो कहो हमरे लोग का बिटिया ईमानदार रही कि जुरतिन कही है अम्मा, यह हुआ बैर देखो तूरी है भौजी लोग। हाँ रे बपई, अरे प्रधान जी, अरे असंभाख झूठ भाखत ही बुढ़िए। अरे बिटियवे दिही है, गबर गबर खाती रही। और ना विश्वास परे तो खटिया के नीचे निहुर के देख लो प्रधान जी, 20-25 बिया फेंका है। अरे प्रधान, हमरे घर का वह वाली हाल है, खाई लो पतरियम छेदो कई दियो, तहार खायु नहीं पतरियम छेदो करत ही। हाय रे दादा, यह मरन सेज पर है प्रधान जी। अरे कुल चोरी हई, इन्हने हमरे लोग के बिटियावन का लइका गए रही। नास होई जाए अइसन पतुहन के जीभी का काव कहे। अरे प्रधान, हम तो कही थे तना जीभ लपकाए तो अपने अपने भतारिया से मंगाई के खाई लिया कराए। मेहरारून के मुँहे क्या लागे, उल्टा सीधा बकबो ऐसा सब है। जात हई, लेकिन कटराहा काकी, बताए दो आज के तारीख से हमरे वहर पछुअर जइहैं ना। दलिद्दरिन पतुआ। देखे अम्मा, गजब इज्जत बना भौजी लोग के नाते। जाओ बहिनी, मने भौजी लोग का गलती रहा दादा, ऐसन काम कई दिहु कि नंदी वंदी के बाती पर अब हमरे लोग अइबे नहीं करब। अच्छा भागी भागी जाओ, भागी भागी जाओ, आँखी से ओलते हो तोहरे लोग। अरे जौन हई ही जुल्फैया सुनरकी, अरे ई पेड़े बड़ी चढ़ैया ही, सीढ़ी लइके गए रही। जाओ दादा, यक्को बतिया नाई रहि गा, कुल बताए डारू को हो नंदी लोग। केहू नाई कुछ बतावा है, अम्मा अम्मा जानत ही अपना। हाँ हाँ, जानत ही, बामकी पूजे रही अम्मा अम्मा नहीं। भागी भागी जाओ, भाग भाग जाओ यहाँ से, हरजइनियो लोग भतारे से मंगाई के खाई लिया करो, हैं? खाई लिया करो भतारे से मंगाई के तोहरे लोग। हरजइनियो लोग, नकटिनियो लोग। चलो ये जीजी, यहाँ खड़े खड़े और बेइज्जत ना हुआ, अबहीं कम बेइज्जत ना हुआ गए। हाँ रे चल, सही कहा थे। हे हे भौजी लोग, जाए से पहले इतना सुन लियो, हमरे लोग चुंगली चपाटी नाय करन है दादा, नाय तो सोचो चुंगली चपाटी कई दी है। जैसा लायन है बैरिया, दिहन कि हले रे अम्मा तन्हरो खाई लियो, तब तक यह दतुला दीदी का लड़कवे कह दिन मामी लोग तूरी है, मामी लोग तूरी है, यह बात हुआ। लड़के रहे कह दिन। जाओ दादा, बड़ा बहाना मारे आवत है तोहरे लोग के दादा, बड़ा बहाना मारे आवत है। चलो हो जीजी, कामे में लपटी आओ, ससुरे आहे कोनो नैहरे नाई। हमरे लोग का नाई पवारा कई के बना बनावा मिल जाए कि खाई ली। हाँ दादा सही। काम का ना काज का, दुश्मन अनाज का। अरे हाय दखिनहिया सबसे ले ढेर बच जाती नहीं देखत हियो, का बरबरा गई सा। जाए दे रे अम्मा, जाए दे, जाए दे। तन्हन डेरायो ना चाहे जतना बूढ़ी होई जायो। हाँ, तब और का, दबे का नाई है।